अच्छा ठीक है भा, हम जौन बनैले हिला, हम पैसा न लेब, ओके बिगाड़ दे। ए, चल निकल घर से। का बिगाड़ दे? हम तोहार बिगाड़ देब। नली के हाथ लगैला ना, त हम तोहार बिगाड़ देब और तोहार उर्जा पुर्जा हम कुल ढील कर देब। करनवा पापा हो, छुलुल छुलुल मुतल तोहार नल रोज बिगड़ले रहाला, जनला? त इतना जोर से का चिल्लाती? आराम से, हम खुद इंजीनियरिंग करे ही, हम बनाए देती अब्बा ना। अरे रहे तो ना, तुम करखा लगिए ना, तू इंजीनियरिंग के ना नल बनावे बदे। रुक यार, 2 मिनट लगी, अब्बा बना देत ही ला। अरे 150 रुपया लगी, 150 मरद ना है ना, बोलावा मिस्त्री तुरंत बनवावा नल। आई अब्बा ले ली 1000, 2000। चुप रहा, 1000-2000 का ले ले? 100-200 ले, बहुत ले, और का ले? बोलावा मिस्त्री, लब से बनवावा नल, पानी दे, नहाए दे, बहुत गरमत है, जल्दी करा। सारी दुनिया से हम जीत जाली, बस तोसे हार जाली। बहुत बढ़िया, चला जा। सड़ल की नल ले लेले हन, हम आते ना हन। रोज इहो नलियो रोज धोखा देले रहले, रोज धोखा देले रहले। रोज जब देखा तभी नल बिगड़ल है, त कत्तो ई बिगड़ल है, त कत्तो ये घरे हमार किस्मत फूट गेल ना, भंगार आदमियो भंगारा मिलल है हमें, भंगारे से कम आदमी ना मिलल है। आँय? जैसन जीव कहल हमार कि हम का करी, कहे तो से बाउंड्री के मरवा दो, नहाए धोआ बदे, ए, तो चौतर तू भंगार के कथी? तो है। अरे नल के का हम भंगार है, इंजीनियरिंग करे हिला। इंजीनियर, कैसन तू सीना फेंक रहा है भैया? अरे ये मिस्त्री है पट्ठा ना। तो कैसन ऐसे उतरी आयल है मिस्त्री होता है? हाँ, तो तोरे मतिन एहू के दबंग मेहरारू होई, मारे होई पीठी में, सीना निकल आल। चल नल बनावा। ए भैया, ए, सिनवा कम फुलावा भैया, 56 इंची मत करा, है नलिया बनाए दे भाई। मेहरारू जनता है, मेहरारू का हाथ लटक ना पावत हन का है, कुचाल चला कादेस का? आवा, तब तक हमने इधर चलल जाए। आवा, ए भैया, फटाक से बनावा, ठीक है? बनावा। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? तू मर्दवा घरों कुर्दी जंगरे में डलावत हो, पूनम। अरे, बहुत पैसा न ली करनवा पापा, 150 रुपया लेई। अगर हम चाही त न, 1-2 मिनट में उ कमवा कइ देई, जल्लू। अरे, ज्यादा इतना पढ़ले लिखले, इंजीनियरिंग कर जी, देखे का कही? अच्छा, हाँ? उ इंजीनियरिंग कहाँ कामे आई हमार? ये सब जगह आई न। चुप रहा, ज्यादा 150 रुपया ले, बहुत नहीं, 100 रुपया ले, नहीं, 50 रुपया ले। बनाए दे वही कि नहीं नलिया? बनाई तो खुदे आई दौड़ ले वो। नहीं, बना दे, वही चलल जा, बल्कि देखल जा, सही बनाएस कि नहीं। चला देखी। हाँ? पानी देते भी नहीं चला। बैठा, अच्छा, कुछ समय और। हाँ? देखी ले। देखी ले 2-4 मिनट और भाई, का जाने अथुआ लपटल होए, बनावत होए एकदम वही में। लेकिन तो कितना खाना करेजा फेंकले हो इससे, कि इससे लगता कि हाँ, तो तोहरा मतिन दबंग मेहरारू मिलल होइए पीठी। कैसे हमार तुलना कर सकते हो? ऐसे ही, जैसे आज हमार सीना मारत हो, पीछे चल जाता, वैसे ओकर मेहरारू पीठी मारे होई, ओकर सीना निकल आल। आवा, चला देखल जाए नल भैया, आवा। त कौनो दिन करना पापा तुहे मार देब ना कि तोहरो ऐसे हो जाए, तोहू ऐसे ऐसे लगबा चला वही में। वैसे मत मारी, हम हाँ, तो मारत रही त आराम से मारी, ठीक है? हाँ। चल। पानी आ गेल, पानी आ गेल, पानी आ गेल। चला, चला। अब तू बकायदे 2 घंटा बैठ के नहा, ठीक है? कोनो दिक्कत ना हो। ठीक, ठीक। हाँ, ठंडी भले गाड़ी पानी न पड़े, लेकिन गर्मी में 4 घंटा नहा तू। ठीक। हाँ, तो भैया, आप लाइए पैसा फटाफट, फटाफट, फटाफट लाइए। देत हई मर्दे, हमने कहाँ भागत ही, पनिया न चेक करल जाएगा। कै रुपया भयल? 1200 रुपया लाइए। का? 1200 रुपया। का हो? 12 रुपया का तो 1200। तू हटा अब। 100 रुपया लाइए। बन गल नल ना? नल बन गल ना? हाँ। अब हटा। कितना भैया? 1200। कितना कहो? ए! का? इंजीनियर कैले अइला? इंजीनियर कैले है कि इंजीनियरिंग कैले, उससे हमसे ना मतलब है। ए, पूनम रुक, अब हमार लेवल का हम बात कर दी। इंजीनियरिंग करे है, हमहू इंजीनियरिंग करे ही। हाँ। कत्तो 1 घंटा कामे के 1200 मिलला, हमके पहले बतावा त। त काहे तोही ना कैले ला? कि हम ही करा जात रही त हम मेहरारू से अपने हारल हईला। त हारल हुआ त द पैसा, हमहू चली घरे। अरे मर्द, तू मिस्त्री के काम करत है, इंजीनियरिंग के काम करत है, हम इंजीनियरिंग करे ही ना, हमें कत्तो 1200 ना मिलत हो, तोके कहाँ से 1200 हम देई? त तोही बना लेले होता, ना त बनत रहला, तू 1200 रुपया निकलवा चुमार के दा। तुमसे मैनेज नहीं, तू हटा, हटा। तोरे चलते, तोरे चक्कर में। तू चुप रहा, ओके हम 1 रुपया ना देब, बिना पैसा भगाई। साला 1 घंटा में कौन नल बनाए से 1200 रुपया देई हम? भाई लावा 1200 रुपया। बात कर, बात कर, तू बात कर। ए, ए चिल्लर, का? 1200 रुपया लावा। कैसन 1200 रुपया लावा? का बनैला? एखे नटा टाइट के तो 1200 रुपया दे? 1200 फेंकल है? फ्री का आवत है, हरामी का आवत है? एक ठे नटवा टाइट करत आप, तोही टाइट कर ले लो तू। हम एक नट के 5 रुपया होला। एक नट के 5 रुपया। तू हमके पैसा दा। कौन का बोलैले हन? हम कब तो 1200 मिलबा ना करी, हम तो 12 जी का ठुल्लुआ दे दी। आला 1200 रुपया। 5 रुपया चाहे कि नहीं? एक नट के से 5 रुपया होला। जीरो और बढ़ा दा, 50 रुपया देब थे भैया, धीरे से लेके निकल ला जल्ला, इतना तो भल मन सही है। हमार मेहरारू बहुत दबंग टाइप का, निकल जो भाई। अच्छा ठीक है भाई, हम जौन बनैले हिला, हम पैसा न लेब, ओके बिगाड़ दे। ए, चल निकल घर से। का बिगाड़ दे? हम तोहार बिगाड़ देब। नली के हाथ लगैला ना, त हम तोहार बिगाड़ देब और तोहार उर्जा पुर्जा हम कुल ढील कर देब। भाग जो, हमार मेहरारू समझ में आयल? भाग जो सारे। नीचे से ऊपर तक तोहार पुर्जा हम ढील कर देब। 1200 रुपया ले हैं। अब ले ले, 1200 ले ले जा, ले ले जा, ले ले तो फुकर साबा। 1200 ले ले जा। जा, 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 जा। हाँ? ओकरा शरम ना बता, 5 रुपया का नट 1200 देख ले। 100 रुपया लगा। कुछ ना, बस ऐसे ही तू हड़काए रहल करा। तनब चिरत ना। नहीं, नहीं, बहुत सही करू, बहुत सही करू। अब नहा धोआ, कोनो दिक्कत ना। आवा, चला नहवा दी तो। आज हम चलाए के नहवा दी तो। चला जा, ढेर दिन, हाँ, हटा। हमार 1200 बचाए ही न रे। चला हटा। बिना पैसा का नल बन गया। चला पानी अच्छा आ गिरत है। हटा। चला बस करा, बस करा, बस करा, पानी फालतू ना गिरावे की। आज उन्हों करेजा में से बड़ा मिठास पनिया आवत हो, बढ़िया से बनाए से। हाँ, जन पैसवा ना देहला। हाँ। चला। चला।